तो 10 गजनी, 10 कमला पसंद, दुइ बंडल बीड़ी। कहो, अबहिन तक केहू इंटरव्यू करावे नहीं आइस गेहूं काटे वाला। हाँ, अबहिन दो तीन जने आवा रहे हैं, चला गए। हाँ, लागत है, पता नहीं कहाँ कौनो आवे तो करा जाए इंटरव्यू, नहीं चला जा संझा होतिया घरे। हाँ, अपने। देखिया सारे गटइया काट लेबा हँसिया से। साहब, इंटरव्यू लेता है? इंटरव्यू हाँ लेत ही। का भा, इंटरव्यू करावे आवा हा? हाँ साहब, इंटरव्यू करावे आवा ही। अच्छा, हाँ। गेहूं काटे के इंटरव्यू आए का मालूमात है? गेहूं काटे के इंटरव्यू, हाँ बाबू, हाँ कहे रहे हैं। हाँ। हाँ, हाँ। तो हके हँसिया उसिया ई सब का लेके आवा है? साहब, नाश्ता पानी और हँसिया। अच्छा, तैयारी सब आप तैयारी से, हाँ साहब, हाँ। अरे तो हुआँ खड़ा होइके बतलाबू कि साहेब के लगे बैठबा? पागल बउरहा है का ई? के पाए? लागत है। न के पाए? के ढील है। रुका, इंटरव्यू लिए वहीं पता लाग जाए इनके। का नाम है तोहार? नाम? हाँ। बलमा। अपने बारे में बतावा। अपने बारे में? हाँ। साहेब? हाँ। एक महीना में दो बार बार कटाई थे। अच्छा। और एक महीना में तीन डाई लगवाई थे। का भा साहेब? बारे में नहीं, हाँ। अपने बारे में बतावा, का करत है? अरे का करी थे? का करत? अपने बारे में साहेब? हाँ। साहेब, हाँ। महीना में दो बार। अच्छा। बार कटाई थे। अच्छा। और महीना में तीन डाई लगवाई थे। अरे, एका नहीं कहत ही। तो साहेब? एका बारे में नहीं, हाँ। अपने बारे में बताओ, का करत है, का नहीं करते है। अपने बारे में? हाँ। अच्छा, भाई समझ में आवा साहेब। साहेब, हाँ। हम रोजगार बे ही एकदम। रोजगार बे? अभी का होत है बे? हम पहले बेरोजगार। बेरोजगार। अच्छा साहेब, हाँ, वो है, वो है। हाँ। वो है। वही हम कहीं कोने किताब में पढ़ लीस बे। अच्छा साहेब। थोड़ के दूरिया हसीवा करे रहा। अच्छा। नहीं मारा नकिया उकिया भन्न से नकटा हो जाई। नहीं साहेब, हाँ, नहीं लेते ही। हाँ, रख दिया यहाँ, यहाँ रखा। अच्छा, यहाँ रखी? हाँ। ठीक साहेब। हाँ, चला बतावा। का बताई साहेब? तुका कई साल के एक्सपीरियंस है एके बारे में? कितना नॉलेज है तुका? हमका साहेब? हाँ। हमका पीरियंस बहुत है। पीरियंस ना, एक्सपीरियंस। एक्सपीरियंस? हाँ। साहेब, हमका हाँ। 3 साल के एक्सपीरियंस है। 3 साल के एक्सपीरियंस है। काटे का। काव? गेहूं। अच्छा। गेहूं काटे साहेब। 1 घंटा में हाँ। अगर तुका हंसिया दे दीन जाए हाँ। तोरे हाथे में, हाँ। 1 घंटा में कई बीघा काट सकत है? 1 घंटा में कई बीघा? हाँ। साहब, हम 1 घंटा में तो एको बीघा नहीं काट सकित। लेकिन कितना काट सकत है? कै पहटा काट सकत है? लेकिन एक चार छह पहटा तो हम गेहूं काटिन सकी साहब। 1 घंटा में? 1 घंटा में। मशीन से कटवा लिया। कहता है, इससे अच्छा तो मशीन ही है। साहब, जो है बात यह है तो जो ना है, 1 घंटा में तो मान चला 10 बिस्सा गिराइन देब हम। 10 बिस्सा, यानी कि है। काटत मशीन 1 घंटा में। का कहत है फिर ये? अरे, का हम मशीन यही? तो फिर अहमद भाई फास्ट चाहिए, काहे कि सरकारी अटे। ठीक है साहब। रुपयो मिले हम अच्छा खासा। हाँ। तो फिर? साहब, टेंशन ना लिया। हाँ। हम एकदम हाँ। कास्ट काटब। फास्ट। अच्छा, फास्ट। हाँ। हाँ, फास्ट काटब साहब, हाँ। एकदम। जितना हो पाए हमरे जीव सब लगा देब साहब। अच्छा। हाँ। चला ठीक है, तो अपन डिटेल्स हमका दे दिया। हाँ साहब। गेहूं काटे में कौन कौन फैसिलिटी होत है? गेहूं काटे में? हाँ, बतावा। हमका सब पता है साहब। बतावा। हमका अपन फैसिलिटी पता है साहब, बस। हाँ, तो अपने फैसिलिटी बतावा। अच्छा, बस फैसिलिटी? हाँ, काहे कि इंटरव्यू तो होता है। अच्छा साहब। हाँ। कहते साहब? हाँ। 1 घंटा में अगर हम 10 बिस्सा काटत ही, अच्छा। तो 10 गजनी, 10 कमला पसंद, दुइ बंडल बीड़ी, चार पांच पैकेट नमकीन, ये बाप रे। और पार्ले बिस्कुट ना मिले 20-20। अच्छा। और साहेब, हाँ। सबसे बड़ी फैसिलिटी जानता का है? 10 बिस्सा काटे में हाँ। सबसे बड़ी फैसिलिटी जानता का है? का? कम से कम हम 1 घंटे में 10 बार मूते जा। 10 बार मूते जा भाई, सब छोड़ा, आगे बताओ। आगे साहेब? हाँ। और ओकरे बाद साहेब आओ। हाँ। एक आध दुई बार साहेब हगासी लागे हमरे। पानी ले जा। अबे आगे बता, ई सब नहीं पूछत ही। ओकरे बाद साहेब, हाँ। ठहरिया यही है मधुशाला, ओका एक शीशी किटकिटाही लागे साहेब। ई कुछ कह ना पउबा जौन है, 1 घंटा में एको खटिया जौन है, तू गेहूं नहीं काट सकते। बता, बता, किटकिटाही चाही, निपोर चाही, निपोर चाही, भाग सारे हियां से। साहेब, हमार होए ना? ना होए तो निकल सारे हियां से। साहेब, हो जा साहेब। नहीं, चल भाग हियां से। साहेब, हमार भाग सारे का, भागा, पागल बौरा का, सिक्योरिटी बुलाओ। निकलो यहाँ से, निकलो। ए साहेब, एक दाईं दे दिया। नहीं, निकलो, निकलो, साहेब, एक दाईं हमका मौका दे दीन जा साहेब, बस। नहीं। साहेब, एक दाईं मौका दे दिया, हम तो आज सब काट लेब। हमार का काट लेबी बे? अरे साहेब, गेहुआ। गेहुआ उहुआ कुछ ना ते, भाग हियां से, कुछ ना दे पउबी, जान गए तू का। साहेब, अरे, ठहरिए मधुशाला किटकिटाही, भाग हियां से, एक भागा हियां से। जाओ, जाओ, सिक्योरिटी नहीं लेकर जाओ।